अरे मोटका, तनी वत्या बैठौ घुसुक काई, हमरे ऊपर आई चढ़ी चली आवत हयू। कहाँ चली जाई आय? मने झीन भरे के पीछे डिग्गी घटिन गद्दी लगवाए हो तो कहाँ चली जाई? आ तू धई का गन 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 चलाए हो, नाई कहा तो तनी सिलो चलाए, ऐसा लागत कहूँ गाड़ी भाड़ा कबो देखे नाई रहे हो तू। अरे माई हो, अरे तनी सिलो चलाओ दादा, हमें तो बड़ा डर लागत है कहूँ गिर ना जाई। रुक जाओ झिनकू के दादा, हम ढंग के बैठ जाई, रुक जाओ हमारे झिनकू के दादा, अरे दादा हो, बड़ा डर लागत है। पुष्पा, पुष्पा राज रुकेगा नहीं साला। बक दहिजरा का पूत पुष्पा राज बनत बाटे। अब कहूँ गिर पड़ जाओ, बस पुष्पा राज तहार निकल आवे। अरे, अरे, रुक जाओ झिनकू के बप्पा, बड़ा डर लागत हो। अरे, तनी रुक जाओ। अरे दादा, ये मजे चलाओ दादा, बड़ा डर लागत है हमरे। दादा, इतना दिन के बाद हम नैहरे जाइत बाटे आए, और तू इतना कस के चलाए हो, धई के गन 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 नचाए हो। पुष्पा, पुष्पा राज कहीं रुकेगा नहीं साला। भाई, तनी उधर देख, एक बुड्ढा अपाची लेकर आ रहा है। पता नहीं बुड्ढा है कि कैसा, दिखाई नहीं पड़ रहा है, पर थोड़ा थोड़ा दिखाई पड़ रहा है। अरे, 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 रुको, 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 रुको। चल, पहले नीचे उतर, चल, और गाड़ी का पहले लाइसेंस दिखा, उसके बाद आगे जाने को। नीचे उतर। पुष्पा, पुष्पा राज उतरेगा नहीं साला गाड़ी से नीचे। अबे, दो घूंसा पड़ेगा ना और तुम्हारा दिमाग सही हो जाएगा। पुष्पा, पुष्पा राज, दिमाग सही नहीं होगा साला। अरे, अभी हम आपको प्यार से कह रहे हैं, नीचे उतर जाइए, वरना हमें भी अच्छा से समझाना आता है। पुष्पा, पुष्पा राज समझेगा नहीं साला। देखो भाई, ये आदमी इस तरह से नहीं मानने वाला है। इसे गाड़ी से नीचे खींच कर उतारिए और लात घूंसा पड़ेगा ना, तब वो गाड़ी का लाइसेंस दिखाएगा। अरे झिनकुआ का पप्पा, ई काव करत है रे, ई काव करत बाटे? मरवइबे है हे। अरे हे साहब, अरे साहब, नैहरे जात रहन, जाए दियो साहब, छोड़ दियो। देखिए मैडम जी, आप कुछ मत बोलिए, गाड़ी से उतर जाइए और आप जाकर उधर खड़ी हो जाइए। और आप बीच में बोलेंगी तो लेडीज पुलिस हमें मजबूरन बुलाना पड़ेगा, और आपको बुलाएंगे तो मुंह बंद करना वो लोग अच्छी तरह से जानती हैं। तो आप चुपचाप गाड़ी से उतरिए, उधर जाकर खड़ी होइए। अरे बहिनी दादा हो, पता नाई केकर मुंह देख के चली रहन। दादा, आग लागे जाए। पुष्पा, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। तो आप ऐसे नहीं मानेंगी, अभी हम आपको बताते हैं। आप सीधे बात से नहीं मानने वाले, अब लात और घूंसा पड़ेगा तब मानेंगे आप। बता साले, गाड़ी का लाइसेंस दिखाता है कि नहीं? पुष्पा, पुष्पा राज गाड़ी का लाइसेंस दिखाएगा नहीं साला। तब ये ले। हाय रे मोरी मैया रे मैया, झिनकुआ के दादा के मार रे दादा, जाई गौवा में केहू के बला लाई दे दई छेदी वदी का। अरे बाप रे, भागे दियो हम यहीं से। चल साला, गाड़ी का चाबी दे, चल। पुष्पा, पुष्पा राज गाड़ी का चाबी नहीं देगा साला। चल, या तो गाड़ी का चाबी दे या तो लाइसेंस दिखा, दोनों में की एक कर, चल जल्दी से, वरना आज तोका मार मार के कचमोटर बना डालेंगे हम लोग। अरे माई हो, अरे साहब छोड़ दियो, छोड़ दियो साहब, छोड़ दियो। अरे पुष्पा, पुष्पा राज गाड़ी का चाबी देगा, साला गाड़ी की चाबी देगा। अरे भाई हो, आज तो तुम्हें बहुत पीटा गए। अरे साहेब, मोटरसाइकिलिया में चबिया लाग है साहेब, जाओ लई लियो, लाइसेंसवा नाई बनवाएन साहेब, जाओ। अरे माई हो, मर गयन दादा, मर गयन।